कलुआ के पापा, कलुआ के पापा हो, कलुआ के पापा। काव रे नेटैया फार के चिल्लात है? मने तुहैं कुछ विचार है कि नाई है? 9 दिन के भूखी हिन, तो कुछ फल फूल लइबो कि नाई लइबो? केतना फल फूल ते खाबे रे मोटकी, हैं? मने अभी रतिया के यहाँ साबूदाना और कचालू बनाए तो खाए है। अरे तो का रतिया में खाए ने तो पेटवा में धरा है? अच्छा अच्छा, ज्यादा गुस्सा ना, बताओ काव ले आई? जाओ 1 किलो सेव ले आओ, 1 किलो केरा ले आओ और 1 किलो अनार ले आओ। कुछ खाए पी ली, पेटवा में तनी तीहा होइ जाए। मोटका भैंसियो खाए के नाते यही भूखी। अच्छा ठीक है, जाइत हन लेके आइत हन और का। बड़की जिज्जी, अरे कुछ फरहर वरहर किहू कि नाई किहू? आओ पुरबहा बैठो। अरे दादा पूछित हन कुछ खायू पियू? गया है कलुआ के पापा, कहे हन कि ले आओ कुछ केरा सेव खाई ली। ले रे मोटकी, सेव और केरा लेके आए हन। यही नेवरात में यहाँ फल बहुत महंगा है। रखो खटियावा पहिया। अच्छा ठीक है, तै खा, और हम जाइत है तनिक गौवा में यहाँ घूमे, तब आइत हन। ठीक है, ठीक है, जाओ, लेकिन जल्दी आयो। हे पुरवैया, खाते नाई रे? का ताकत है? अरे पहिले खाओ तू बड़की जिज्जी, सुबेरे से कुछ नाई खाए हियो। हे पुरवैया हे, सेउआ खा रे, बड़ी मीठ है, बड़ी मीठ है, चाहे खाए के देखी। यह भतार काटुक, मटकनौ कहिया देखो, काम न काज के, दुश्मन अनाज के। कम है उतना केरवा सेउआ मटकनौ, तो और मंगाई लियो। मने वहाँ धान काटे के परा है, और इन्हें केरा सेव अंगूर देखात है। धनवा के काटी मटकनौ? धनवा तोहर दादा आई कटिहैं का? हे बूढ़ा हे, ज्यादा बोलो ना। एक तो राती से वैसे नहीं कुछ खाया है, और तू ज्यादा पिटिर पिटिर बोलो ना। का करबे ते मोटकी भैंसिया? आए रे मोटकी, बोल बोल। मने यहाँ तू बैठ के केरा सेव लीलत हियो, और वहाँ चली खेते में मरी बूढ़ पुरनिया होई के। खबावे तुहें बिलगात है, हाय सेव अंगूर की हाय सेव अंगूर। हम तोहरे नाते बूढ़ा घर दुआर छोड़ देब, जाई तो बूढ़ धस के मर जाबे, लेकिन ये घर में नहीं रहब। हमार खाब पियब पर लइकी है ही, ई नाई देखत ही कि बेचारी 9 दिन के भूखी ही, कुछ खाए पी लिए, जरम तनी तीहा हो जाए, विचार नाई है कि विचार हुए। जाए थन हम उनसे बताए देबे कि या तो तू अपने माई के लेके रहो और या तो हम्मे लेके रहो। जाए थन ट्रेनवा से कट के यही लागे हम अपन जान दे दी थन। रहो बूढ़ा, तू रहो घरा में हिया, अपने मन के खा उड़ाओ। हे पुरबहिया हे, अरे जा देख रे, सही ना कहूँ बुढ़ धस के मर जाए दादा। हम का जाई देखे बूढ़ा, तू जब देखो जब लड़त हियो, तो जाओ तू देखो, हम नाई जाबे देखे। बहुत तेज गुस्सान ही जीजी, आज वे आपन जान दई दीहैं। अरे जा देख ले रे पुरबहिया, सही ना मर वर जाए, नहीं तो हमार जेल होइ जाई दादा। का सुखे भैया, हमार पैसा भर जीत लिहो। हे बड़े जने हे, अरे बड़की जीजी टसनवा पहिया गई ही, आपन खुदकुशी करे। जल्दी जाओ दादा, नहीं तो अब्बे आपन में जनवा खोए दीहैं। अरे ई भवा का, जुनू आपन जान दिए जाती हैं, अब्बे ये तो सेउआ केरवा दे के आए हन। अरे कुछ नाई भवा है बड़े जने, बड़की जिज्जी और बूढ़ा दुनो जनी झगड़ा कइ लिहिन ही, और बड़की जिज्जी रिसियाई के गई। चल तो चल, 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 जल्दी चल। जाइत हन, आपन जान दइ देबे कूद के, ई ट्रेनवा क अगवा कूद के हम आपन जनवा दइ देबे, ई बुढ़िया के नाते। अरे ये भौजी, अरे भौजी हो। सुखे भैया, हमरे पीछे ना आवो, हम आज आपन जान दइ देबे, चाहे जवन होइ जाई। अरे भौजी रुक जाओ, 2 मिनट के लिए रुक जाओ, हमार बतिया तो पूरा सुन लियो भौजी। रुक जाओ, यक्को जने आपन कदम बढ़ायो ना, नहीं तो हम ट्रेनवा तरह कूद के आपन जान दइ देबे। अरे कलुआ क अम्मा, हे कलुआ क अम्मा, अरे का भवा रे? अरे ई झगड़ा लड़ाई तो होते रहत है, चल घरे चल। आज हम घरे नाई जाबे, आज फैसला होई के रही, या तो तू अपने अम्मा के लइके रहो, या तो हम्मे लइके रहो। आज फैसला होइ जाई तब्बे हम घरे जाबे, नहीं तो घरे नाई जाबे। हम जाइत हन, यही ट्रेनवा क अगवा कूद के आपन जनवा दइ देबे, लेकिन घरे नाई जाबे जब तक फैसला नाई होइ जाई। ई बुढ़िया हमसे बात बात पे लड़े क उतारू रहती, बात बात पे लड़ती, हमार खाब पियब अपन लइकी यही। हम मर जाबे लेकिन वही घर में नाई जाबे। अरे बड़की भौजी मान जाओ बड़की भौजी, गुस्सा थूक दियो बड़की भौजी, और घरा चलो। नाही सुखे भैया, हम घरे नाई जाबे। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, अरे मान जाओ, चलो घरा, गुस्सा थूक दियो बड़की जिज्जी, तोहरे बिना टोलवा मोहल्लवा सूने लागी बड़की जिज्जी। हमार बतिया मान लियो बड़की जिज्जी, चलो घरा।